अरे तो तू अंडा गोश्त खाबे सारे, अरे 1 रुपया कमात है। चुमकार के बात करे भौजाई से, ऐसे मोरे जी। रिटायर हो भैया, इतना लेके आया, यही के देता है सब। अब नई नवेली दुलहिन घरे के बहरे कहाँ खाना लेके तोरे गाड़ी पाछे पाछे टहरत रही। अगर दुलहिन के शौकीन ज्यादा अगर हुआ तो एका कुछ काम धंधा करत, फिर चली हम घूमी ओकर देखी दुलहिन कहूँ। अब मेहरारू के जमाना चलता है, पुलिस पकड़ा केउ आई तो मेहरारू के तरफ रहा था, जानती है कि नहीं आज के बाद? जानत ही। हाँ, तो फिर इनका सुधारे को तो ऐसे उठावा बाड़ी, एक एक जने को सरी सरी लाइक फूले लागत, देखा ये सब आ जाए लाइन पे, कमाए लागे। बात तो सेठवा एकदम सही कहेस, बिगर डंडा उठाए इन सब सुधरिहे ना। अब आवाई घरे तो इनका सब बताई हम। तो ये सब तोका चाय ना है बहिन, जहर दे दे अरे बहिन। चाय दे भौजी यार, काहे तू गरमा? मनबे ना ऐसे ना। सब कहा फिर ना, जेठौते के ऊपर हाथ ना उठावे चाहिए, लेकिन हम तोरे ऊपर लात उठावत हई। का भा? इन्हन के बिगाड़े वाला तू ही न है। ए दुल्हनिया, आराम से बहारे, पेरुआ में छुआ ना, ना समझ ला ठीक ना होई, छड़ी छड़ी फिर हम बताओ फिर अब भाई, आराम से बहारे। कस हो, बाहर गया था? कहीं सुना हमार बतिया? ले, हम तई कपड़ा का धुल दिहू, तई कहूँ जाए के बा, ठीक है? कहाँ जाए के बा? अरे कहूँ जाए के बा, तू तो पूछे ही लागे, तू कहाँ जाए के बा, लेकर काम करा, धोई दी, तैयार कर, वो बाबू। जाए कहाँ बे? अरे तई के दिने बुलाए रहन बाबू, हुआं जाए के रहन। कैसे आज गंधात तई कपड़वा? अरे तो लोट पाट के खेते से आवत है, तो तोहका का महकी? अब बाबू इनका, जा तू पहले आपे काम करा। जा धो दे, जा धो दे। कौने वाले खेतवा में करे, पछोरो वाले में? अरे वही तलवा वाले में। बाबू, पानी रखे है का? हाँ, तई बेटवा। पी ली, बहुत तेज प्यास लगी है। पी ली। आ छोटकवा बहुत लुकलुकाए लागा है आजकल। और बाबू? और ठीक है, कहाँ करे बेटवा? घूमत रहे, अब का करी? का बेटे, हरदम घूमते ही रहते? का करी, तू नहीं घूमते? अब देख ले, खेते से आवत ही। हमरे कमाए पे ऐश कइ ला बेटवा, ऐश कइ ला, जाए दिन जिया तो है सारे, हरे करेजा नोच नोच हमार सारे ऐश कइ ला। खाए के पौता ही नहीं है। कहा था ऐश कइ ला, का बहुत घंटा ऐश कइ ली। तो सबेरे से का चाहते हो, वैसने झूरे पड़ा है का? जब सारे लड़कियां लेके चला जाबे घूमे, तो खाबे का? का खाबे? अरे, घर में मिलबो तो नहीं करत यार उतना। मांगी तो उजरी के निपोरा, मदारा दुनिया भरे के धरे रहा। ई लागत है बाबू। कुछ ना जाने। बहुत गुस्सान बा। देखत है, भौजाई तो है, 3 बजे रात की सब कुछ होगा बने रखे बाटे खाना। और तू सबेरे से ओका गोल हो जाबे, देखाबे ना, और ऊपर से ओका बाप का कजेरा नोचबे। अरे, जब बना बाटे, खाए के मिले के चाही, त दिखावे खातिर बना है। अरे, जब खाबे पीबे ना, तो एक तो चैला हो गया है। हो जाए, जैसे ही ठीक है। कहा था बाबू, भौजी बुलाओ, खाना वाना दे, फिर हम चली। ए बेटवा, देखा दुल्हनिया कहाँ बा, एका खाना वाना दे दे। देखत है हम खाना वाना। ई झुरा जाता होई जहाँ बेचारा। का बाटियो? तई का बा यार? का भुआ? अरे यही कि लई जा, तई खाना वाना दे दिया, पता नहीं क्या नहीं कहाँ घूमत रहन। खाना का बना? जा दुल्हनिया दे दे खाना। खाना तो देत ही। नहीं बना का हुआ है, हमका ही बताओ। जौन रोज बनता और का बना? अरे सकपहता बना है बे। सरपैते के चावल का? तब का खाबे? कुछ नहीं मिल सकत। जब देखा सरपैता, सरपैता। चला, उहे अरुई के मतलब चोखा बनाई दिहू। सीख ला। अरुई चोखा बनाई दिहू। अरे तो तू अंडा गोश्त खाबे सारे, अरे 1 रुपया कमात है, 1 रुपया कमात है, सारा दिन घूमबे का अंडा गोश्त खाबे, अरे। कुछ ना जाने। हमरे कमाई पे उड़बे का? कुछ ना जाने, हम घर छोड़ के जाते हैं, बस खत्म। अरे बेटवा, घर छोड़ के जिन जा, जौने दिन कमा लागे, अंडा गोश्त ना मुर्गी खाया, लेकिन रहे बात ताई के साव धीरे रहा बेटवा। सबेरे घूमत हा, सही भौजाई कहा जाए तो है। शांत रह। खाना निकाल के खा ला, जाके आटा पिसाया हो अब चुपचाप। ऐठी उजिन ज्यादा, चुपचाप खाई लिहू, नहीं दे भाई इतना बड़ा। इनके खबर है। सब ने तो यहाँ घूमत रहत है। अरे खेतन में हम नहीं। अरे जा पिसा लो, भौजाई तो आज ठीक कहा दिया है। सबेरे घूमत रहा बेटवा, छोटवा रहे है, कम से कम इतना भौजाई कदर करा। सक पहता हुए खाई ले। और खाए के जात जौन कहती है, पिसा उसा के लेके चला। अरे, एक भरतवा के ले चपिहे का सब? अरे, दई दे, खाए तई देखा दिया है, कैसे हो जाता है। खोपड़ी खराब होती है। अच्छा, चल, ठीक है। भौजाई है तो हाथ अरे, भौजाई कपारे चढ़ के तांडव करी है। अरे, ठीक है, ठीक है, शांत रहो। चल। अरे, गरम देवर है, तै समझाई दुल्हन। तो आज देवर बहुत गरम है। बहुत गरम देवर है। चल, जा, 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 खाए के आओ, चुपचाप। चुमकार के बात करे भौजाई से, ऐसे मोरे जी। स्कूलवा में जात पढ़ल लिखल नहीं बाबू, ई का कैसे बा? अब सबसे लहुरा पहुरा छोटवा रहते। बस प्यारे दुलार है ना, तनका जौने दिन काड़ा वही दिन इनका दिमाग ठीक होइ जाई। अब सब दिन का ऐंठोल होइ जाए, देखा दुलारे में ही से एकरे दनवो नहीं लागत है। का दाना लागी? सबेरे से कुछ खाबे नहीं करते। हैं। वो बड़का जने कहाँ गए? उनहू नहीं दिखाता है आजकल। ताश पीटत हुई हैं। सबेरवा से कौनो गदेलवा न हमार, हमरे निगाहे अउबे नहीं करते हैं। जब भूख लागत है तो आवत ही, दोपहर होइ जात है। ताशा ही पीटत ही। कल भैया। हाँ। या ना वो आ गए, बड़का वो आ गए। बुराई करता है, कहते हैं हमारे। कुछ नहीं, ऐसे कहत रहे, हुआँ के मेड़वा टूट गया रहा ना यार भैया। अरे बाबू। हाँ। 500 रुपया देता तो। अरे का करबा 500 रुपया? भूख लगी है तो जाए होटल पे कुछ खाए पी के। अरे भाई, एक रुपया काम धंधा करे के नहीं, सारे हमारा करेजा खाइ लिया। काम? सबेरे से एका कुछ काम करे? काम वो करिए, जेके शादी बियाह करे है, हम करण उगतण का काम है, मतलब है। आ जब कहूँ कि तू काम है धंधा ना देखबे, ना खेत बारी देखबे, तो आ बियाह शादी कैसे करी? हम का बताई, जौन देखे आवत ही, उनका का बताई, लड़का का करत, का नाहीं करत। अब सबेरे से निकल रहा, जब भूख लाग पेटे में, जब गोर्रान पेट, तो हुआँ चले आवत, अब बाप का अपने करेजा नोचत है कि बाबू 500 रुपया दे दे, चली होटल बाजी करी। हाँ? देता है कि नहीं? अब ये कहबे करबे कि देता है कि नहीं, नहीं तो हम एका घर छोड़ के भाग जाबे। अरे जो 52 बिगहवा है, ओका केकरे खातिर फंसाए है? घर छोड़ के काहे भाग गया? यार समझे हमका? बंटवाए ले जमीन बेच के तब घर छोड़ के भागा। अरे तो आटे तोहरे सब तो कम से कम देखा ताका कुछ कमा धमा कुछ। जब कमवा करबे तबे होई, नहीं हमें का होई? घास फूस कुलुत बा। चला, शांत रहो। तो शादी बियाह बा, उतने बोल, छोट है, छोट की तरह रहो, फालतू ना बोल। यह है बाबू। ठीक है। पैसवा दे। भाई बेटवा, पैसा नहीं है, ठीक है, खाना उना खाए ले, तहीं के। तू रिटायर हो भैया, इतना लइके आया, इही के देत हा सब। हमका और चिमरकियहवा का दे? अरे तीन जूनी खाना देत है, अउ का देत है, अउ का लेबे? रिटायर भैया जौन लइके आया, ओका का उही का अकेल देबे? अरे सबका देबे, सबका देबे। चाहे होते तो तोरे होते बियाह हमार पहले करते हैं, लेकिन नहीं, पहले एक एक कर दे, एक निपटा दे। अरे तो यहाँ ताई के खेत बारी ज्यादा देखता, देखता, हुआँ भावखर होइ जा रही। ओमन एक गोड़ चला गए रहन, वहाँ देखा कपड़ा उपड़ा सब गंदा होइ गए रहन, भांटे गए रहन, सब खेत बारी देखत है। खेत बारी देखे दे हमका, जौन कहते पैसा दे बस। दे पैसा। बेटवा, हमरे पैसा के इस तरह अनर्गल जिन गवावा कि होटल बाजी करी, ई करी, ऊ करी। अरे कुछ समझ बूझ के चला भैया, हम बहुत मेहनत करके कमान है, तो आटे आज पेंशन मिलतिया है हमका। लेवा दे, पैसा दे। अब भाई 1 घंटा में पैसवा देते बेटवा, तब तक खाना वाना खा ला। ठीक है, दुल्हनिया से मांग ला खाना, खाए ओला भाई, 1 घंटा में पैसवा देते है। दुल्हनिया से खाना मांगे जाए तो एक हाथ के जीभे निकाल देते है। अरे तो तू बड़ा है, तो उसी छोट या भाई वो आटे तो घूंघट न काढ़ी। जब तू साँड़ घुस जाबा त का होई? अरे तई खोख खेकार देवा करा। बुलावा खाना वाला क्या हो? तई बेटवा देखा दुल्हनिया कहाँ बाटे, एका कह दे खाना दे दे बड़कउआ का। कहाँ हो तई, क्या बताई तो बहरवा? का भा? कुछ नहीं, तई खाना दे दे भैया का यहाँ है, कमाई के। अच्छा, ठीक है। तै दुल्हन खाना दे द्या। इनसे पूछा, समय समय खनवा देत काहे नहीं? खनवा काहे नहीं देते इनका सबका? समय समय से आवत इनका जन देई। कहाँ आई? तोरे लगे आई? खनवा मांगे और कहाँ? देखा ता कैसे बोलत गया है। अरे गरमा जिन, गरमा जिन, गरमा जिन बेटवा, जब समय से अउबे तबे देई दुल्हनिया खाना। बनाए के रख देवा करा, खात रहा है दिन अब भर। तोरे पाछे पाछे लागिन, ओकर लगे टहरी ना। अब नहीं नबेली दुल्हन घरे के बहरे कहाँ खाना लेके तोरे गाड़ी पाछे पाछे टहरत रही। अब समय से आ जाबे तो ओकर दई देई। तो हम उनके लगे जाई छापे रही। अरे तोरिए से मांग सकला कि नहीं खानवा? बात देखा कैसे बोलत क्या है। चला ठीक है, जा दुल्हन। मूड़े पे चढ़ाए है दुन्नों का। अरे मूड़े पे नहीं चढ़ाए है भैया, तू सब जने ऐसा गरमाए जाता, अब का बताई तोका सब जने का। दुल्हन। हाँ बाबू। तै लियावा खाना वाना इनका दे दे। नहीं करता तब तक कह दे समय देखभाल करे जाए, नहीं हिस्सा लगवा ले सब में। अगर दुल्हनी के शौकीन ज्यादा अगर हुआ तो एका कुछ काम धंधा करत, फिर चली हम घूमी ओकर देखी दुल्हन कहूँ। हाँ तो तू देखा हम काम धंधा करब और खाना लगवावा हमारे। अच्छा, जा हाथ गोड़ धोइ ला अपन, जा। व्यवस्था करावा, नहीं तो आखिरी स्टेज इनके चलता हुआ है। चला ठीक है, जा दुलहिन देखा, खाना वाना दे दे। चला ठीक है, हम चलते ही खेते बारी में देखा ही, इनके सब हो ही गए। हाँ, जा बेटवा, जा, जा। का बताए, ऐसा ऐसा लड़िका पैदा है, मारत है, बाप का करेजा दूह लेत है। एक तो करिहाई पीरा से हम चल नहीं पावत है, एक गदेला सारे ना उबिया लेत है हमका सारे पैसा मांग मांग के, पैसा मांग मांग के। कल भैया का चाहिए? मसाला दे दे एक पैकेट। एक पैकेट? हाँ। ले आना मसाला। और बिस्कुट वाले दे दो पैकेट। अच्छा, दो पैकेट बिस्कुट ले ले। और पैसा? का करी, पैसा हमरे हइये ना यार, लिख ले, बाद में देब, केहू कमाए वाला हइये ना। देखा, ऐसा है, अब बाद में नहीं, तोहरे घरे के सिस्टम बहुत है गड़बड़, समझत है कि नहीं? अरे हम देब तोहका। अरे तू अब नहीं, उहू दाव उधार लइ गए, उहे दिहू नहीं, और जो ना तोहरे घरे के सिस्टम गड़बड़ है। ए बारे सब जैठिया है, सब सारे लखैरा है, घूमत रहा थी। अरे केहू के ऊपर जिन भरोसा करा, हमरे ऊपर करा, हम अरे अब भरोसा बहुत कैले है। एक रुपया तोहका दे देबे। अरे तू न देबू, हम जानते ही। पहले तो सामान धरा हियाँ, एक तो तोहरे घरे के मनई ऐसा है कि एकदम सारे लिहाड़ा दिन में कहूँ जुआ खेलिहे, कहूँ दारू पीहे, कहूँ सारे दिन में घूमत रहा थी। का करी, कितना समझाई हम सबके। अब का समझावत नहीं, तोका तो कोनो अच्छे घर में परे के रहा न, राज रानी बन के रहतू, तू ऐसा लिहाड़ा के साथे तोहार का बियाह कैले हो? अब जहाँ नसीब जाए वहीं तो जाबे की, और कहूँ जाब? नहीं पागल, यहाँ तोका तो मतलब अच्छे खासे तोका बियाह कैले चाही, अच्छे घर में तोका जाए चाही। ए सारे लिहाड़ा दिन में वही में ताश जुआ मस्त रहती, एक ओकर बाप है सर्विस करत रहन सार, उहो लोग, उहो सर वो वही परेशान रहा था। तो कौनो लायक के घर नहीं है, तोरे समझ में आवत है कि नहीं? छोड़ छाड़ के भाग गया दूसरे के साथ, तू पागल यह का? चला हम जात ही, देर होत बा खाना बनावे के, पैसा तोका देबे बाद में। कब देबू? अरे दे देबे का दो दिन बाद। अरे यार, तू फिर वह हमका बताए के जात यहाँ। कहा थे दे देब, तोका दे देब। जात ही अब। चला जा, ठीक है फिर। ए! का सेठ? पैसवा हमार कब देबू? अरे तो कहे रहे ना, एक आध दो दिन रुक जा, दे देब पैसवा। अरे हम पैसवा मेरे दौड़ा आए, हम कहे चली देखी सुबह सुबह कम से कम होइए दुआरे मिल जाइए, नहीं तो चली जाइए खेते बाड़ी, कहाँ पाउब। जब बोल के आए हम तोका दे देब पैसा तो दौड़ा आए हमरे दुआरे। अरे तो का करी, हमका विश्वास नहीं बा। पहले हियाँ आवा, तू इतना सीधी साधी औरत पहले आहा तू। का भा? कहत ही इतना सीधी साधी आहा तू। आ तब ए घरे में तू बितावत कैसे आहा? जैसे बितावत था और कैसे बितावत ही? जानते हैं, आज के जमाने में बहुत सिधाई नहीं चलत यह है। तू बात तो सही कहत है एकदम। जानती है, चाहा तू तो रोज एक एक बजावा एक एक जने का। का बजाई? अरे एक एक के रोज दो दो बाड़ी दे जाए, ठंडा हो जाए सारे सब। अच्छा। और सिधाई में कुछ हुआ है नहीं, नहीं तोका रोज ई करावत रही हैं, वो करावत रही हैं, सब ऐसे परेशान करे रही हैं तोका। अब मेहरारू के जमाना चलता है, पुलिस फाकड़ा क्यों आई तो मेहरारू एक तरफ रहा था, जानती है कि नहीं आज के बाद? जानत ही। हाँ, तो फिर इनका सुधारे को तो ऐसे उठावा बाड़ी, एक एक जने को सरे सरे लाइक फूले लागत, देखा ये सब आ जाए लाइन पे, कमाए लागे। तू बात एकदम सही कहत है। तब फिर का जानते हैं, हम गड़बड़ थोड़ी बतावे आए हैं तोका। ठीक है, अच्छा वो हमार आँखी खोल दे। हाँ, तो बिहान से इनका तोराई करा, हो जाए ठंडा। ठीक है। अब ए बरे के FIR कुछ पुलिसो फासन कुछ न कही पाई। ए बरे के मेहरारू के जमाना में मेहरारू के मतलब वो हो जाती मेहरारू के तरफ। पुलिसो आवत ही तो। चलो ठीक है। ठीक है, फिर जात ही। पैसा फिर बाद में देगी हो माए। हाँ, ठीक है। बात तो सेठवा एकदम सही कहेस। बिगर डंडा उठाए सब सुधरिहे ना। अब आवाई घरे तो इनका सब बताई हम। करे जब देख त दुआरे बहारत रहत है, कपड़वा हमारे साफ भा कि नाय? ते का करी? तोहका साफ करी का हम? ते इतना चिल्लात काहे बाटी? चिल्लात ही बहन? हाँ। चिल्लात ही। अरे बाप रे। हाँ? अरे ई सनक गई है कार करे? का भा तोका? का भा? ई काहे मारत मूरत किया था? तू सब अपने उंगली पे नचात रहा, नचात रहा तू। अरे तो हम का करे? अब बोला। अरे का भा रे? अरे मार दो ये काम पे। अरे हरामखोरिन तोहका भा का? काम धंधा रहे ना। अरे बाप रे बाप। अरे बाप रे बाप। एकरे का होई गया, हमने समझिन नहीं पावत। का भा रे ते का बताओ? का भा रे? हाँ। जात हक नहीं। अरे हम जात है, ये बाबू बुलावे। जा बुला ले, जा। हवन हो खूनी। कसो भौजी, चाय का बाटइ? चाय बना। चाय लेबा तू? हाँ। आवा चाय तोका, आवा चाय, आवा दई मत यो। जाता ना तू यहाँ सब, तोका चाय ना बहिन, जहर दे देबइ। अरे, दे दे भौजी यार, काहे तू गरमा मनबे ना ऐसे ना? जाते, जाते। भगत ना तू यहाँ से। बहुत बाहर ले, अब एकर रखत ही। अब का बा दुल्हनिया, सनक वनक गए का तै? रोज इतना बड़ा घूंघट काढ़े रहत रहे, आज ऐसने बैठी है तै। सनक वनक गए का? बताई, बताई का भा है हमका? का भा है, बताओ। सनकी ना, ये भाई तुहूँ हम सुधारत ही। सब कहा थिन ना, जेठौते के ऊपर हाथ ना उठावे चाहिए, लेकिन हम तोरे ऊपर लात उठावत ही। का भा है? कैसे सनक गया का तै? सनक गई हम। हाँ? जात है ना तू यहाँ सब, कहाँ? जात है ना। अरे बाबू के बोलावे के पड़ी। कहाँ गवा? सनक गया। बहुत लाते लाते मारे हैं। यार, दुल्हनिया आटक नाही, गाँव वाले दुल्हनिया या। का दुल्हनिया? अरे, का होइ गा हा तोका? ई मूड़ उड़ फेकारे हा भैया, का होइ गा? कुछ शर्म लिहाज हा नाहीं? अरे, का होइ गा है? कैसे लाल होइ गया है? अरे, का भवा भैया? इन्हन के बिगाड़े वाला तू ही न है। अरे भैया, सबके ये कहबे, हमार करेजा नोच लेता, सबके भैया बुढ़ाई जाए। नहीं, मैं और दे तो कहूँ। चुप रहा भाई। अरे भाई, बोला जिन कि लाल होइ गया है। पतोहियो चढ़े हमरे ऊपर, हमरे समझ नहीं आवत, हम चढ़ाई खातिर बना है का भैया? तू तो हियाँ बैठ के तोका चपौते यही, इन्हों तीन जने चपाई बैठ के, बैठ के खइहें, काम धंधा नहीं बैठ के सबके। बुढ़ाई दाई, अब देख ले भैया, ई आटे कलजुगही पतोह कहानी है। बुढ़ाई दाई नहीं तो अरे राम रे। अरे भाई। अरे रे, अरे करिया टूट जाए, अरे, अरे, अरे बुढ़ाई दाई, अरे, अरे बाप रे, अरे, अच्छा। अरे ये बाकी रहा लात खा, अरे, अरे, ये लात खा बाकी रहा बुढ़ाई दाई। अरे बाप रे, बुढ़ाई दाई, ये लात खा बाकी रहा। ठेल ठाल के क्यों? अरे भाई, पगला गया है। इनका लोग के घर नहीं मुबारक जात ही, हम कभो ना उपई।